पिया दा पनिया हो, पिया दा पनिया, जिभिया जरल बा जलेबी से, पिया दा पनिया। का हो काका? का भा हो? अरे, वह दिन बड़ा जोर में भगा रहा। अरे यार, वह दिना जानथा, हाँ। नेवता से लौटे हैं। बड़ा दिक्कत होइ गया यार, जानथा, शादी ब्याह है, खाना एक तो सार ज्यादा खाई ले रहा का? अरे यार, खाए का और रिश्तेदार रहे। हाँ। अब वो कहें, "भैया एक खियो, भैया एक खियो," है ना, एक ही रसगुल्ला खाई ले, है ना, दो ठे कचौड़ी और खाई ले, है ना, पापड़ खाई ले। हाँ। तो भाई उन्हें जानता बहुत ज्यादा हो गया। ज्यादा मजा आ गया रहे ना बहिन, मान के चला कुछ हो गया तो गर्मी के सीजन आए। भाई हम कहत रहे जानता, हमके भैया जानता मौसम देखा था, घाम इतना तेज चल, लू इतना तेज चलत बा, अब खियाए देबे त कहीं दिक्कत हो जाए तो कहें कुछ ना होए, कुछ ना होए। अब भाई, हम कहे, "चलो ठीक है।" अब बहिन ज्यादा हो गया और कुछ हो गया हो तो एक के दुई लेना देना पड़ जाता है। अरे यार, समझा घोपिया मऊ से हाँ। हम गाड़ी भगावत भगावत कैसे पहुँचे जाए के घरे। बतावा ल्या। हाँ, पहुँचे जैसे डिब्बा भरे, डिब्बा भर के भगते ही मान खेते में जैसे गए। समझ ला अगर हम एको मिनट लेट भा होए, बया जान ला हमारे पैंट खराब हो जाते जाना भैया, था गर्मी के सीजन है तब। हाँ भाई साहब। दवाई खाई ले रहे हैं। हाँ, हम गए भैया, कपड़ो ना उतारे रहे। हाँ। सिर्फ गाड़ी खड़े करे, वैसन डिब्बा लेके भागत ही गए भैया, जानत हमरे किहाँ बड़ी दूर जाए के पड़त है। हाँ, तो भैया पहुँचे जगह कैसे हो? नहीं न कहूँ हियाँ। हाँ, तो भैया ये बताओ तही, नेवते हकारी जाया, हाँ। तो भैया संभल के खाया, जानता? अपना खाई लिया, हमका कहता संभल के खाया। अरे यार, रिश्तेदारी के चक्कर में हम खाई ले। हाँ। अब रिश्तेदार का पता, हाँ। जिनका पेट खराब हो जाएगा ना, उसे ठूंसाए पड़ा रहे। हाँ। हम भैया देखा खाए रहा अपन। अरे भैया, बना बहुत बढ़िया रहा। बना इतना गजब का रहा ना कि जानते हैं, हम चला का हमहू ना समझ पाए यार। अब समझ ला, इतना तगड़ा खाई ले ना, उन्हें एक एक है ना, एक खियौल है ना, एक खियौल। भाई साहब खाई ले बहुत तगड़ा। अब समझा, हम वहाँ से भागत ही गए ना, तब हम समझ गए भैया कि अब हमरे बस बना भी नेवता। हाँ। हमके भैया नेवता से हामी भर देख, हम ना अब लागत है नेवता का तो जाबो ना करबा। ना, ना, अब नेवता ना करब भाई साहब, बस।